एक तो पता नहीं का बने, तो ई जो बुढ़िया है कंजूसिन, यहाँ रोटिये गिन गिन के बनावे के देत है, आटवो चौरो सब नाप नाप के देत है। छोटकी। का दीदी? कुछ पता है अम्मा का कहे हैं बनावे खातिर? कहे सब्जी, चावल, रोटी, दाल, ये सब बने। अच्छा, जितना खाना बनता है, हमार पेटवा भर जात है। आपन सबके छोट छोट पेट है, अम्मा के बड़ा पेट है। अपना जात ही सब्जी लावे के बहाना बाजार में चाट चाउमीन खाई के आवत ही। हमका सब चीज नाप के देत ही। नाप देत ही, इतने में केहू के पेटे नाहीं भरतै। चलो देखी, चलो ली नाई बनवे खातिर। चलो। चलो। अम्मा, का बने? का बने? छोटकी बताएस ना का, का बताए बने? अम्मा कहे दाल चावल सब्जी रोटी बने। दाल चावल सब्जी रोटी बने, हाँ, ये चौरो बना। चौरो भी नाप के देतू नाही। तो का करी, जितना इतना रोज बना बना फेंका तो का करी? दे दी तो कसको फेंका पर इतना हमरे ना इतना, इतना, इतना तनी तनी देतू तो पेट इतनी मतबल ना करे अम्मा। इतना ही बने, जेका खाए को खाए। अच्छा, दे। एक मुट्ठी एक ही संतिया, एक मुट्ठी एक ही संतिया, एक मुट्ठी बुढ़ौना संतिया, एक मुट्ठी हमारे संतिया। ठीक है? और दे दे अम्मा, पेटवा नाय भरता। पेटवा नाय भरते, जिन भरे पेटवा। ये इतना और बढ़ा देते हैं बस, ठीक है ना? ये इतना है, ये इतना डाल दे, अब इतना एक इतना निकाल के रख दू, जाओ घरे में। ठीक है? नाही तू रखा, नाही तू इहो डाल देबू तो का होए? ऐसन पकड़ सुपवा तो हमरे ये चौरम डाल दे। पूरा ही। अब चला हम निकाल लेते। चली यहाँ रोज रोज बनाए, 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 बनाए। सही कम्मा दाई दे, तम पेट ना भरते ना। अपने तो चाट चाउमीन, चाउमीन जात बाजार। चाट चाउमीन खाई थी, कहे थे कि हमरे समधी आवत हैं, हमका खियावत हैं चाट चाउमीन बैठ के ना। खातू नहीं बजरिया में जाके सब्जी लाग बहाने? हाँ, हमका समधी हमरे बैठा थे, हमका आ, तनिक और बढ़ाई दे। दे दे अम्मा, तनिक और। ले। ठीक है, अब ये बनाए बनाए खात जा। तू सब जनी इतना इतना बनाए बनाए खाए खाए, खात कम, फेंका तू ज्यादा। इतना में के के पेटवा भरे? एक एक मुट्ठी सबको संती देहे ही, ठीक है? ऐसी ज्यादा ना दे पाउब अब। चला चली। हम इतना देहे ही। चला आवा चली, इतना बनाई दी, देखा तो दे। आए हाँ, ये बता, इतना निकाल दे तो ये का बनाई के फेंक देती ना सब जनी। अब देब ना इसको, इनका सब का बनाए बनाए गाय गोरू फेंकी, हमरे इतना अपराध ना है, इतना कमा कमाए हमका देत ना है कजनी। बतावा, इतने में सब्जी बनाई जाती है। बहुत कंजूस बुढ़िया है ना। ओत्ते चावल में केका केका होए। बतावा, एक एक मुट्ठी चावल दिन, एक मुट्ठी तनिक एक्स्ट्रा दे, तनिक दे दी। तो हाथ में इतने अपना खाए लेती। अपना खाए लेती, रोटियो गिन के बना को था। क्या तेलवा डाल दी? हे, कहाँ बहुत लबर लबर डालत यहाँ, बहुत तेजी है का तू? हम डालब, बहुत चटकारा खा ले लेके मन कहता है दोनों जनी के। अरे तो ई तेलवा बनाए बनाए सब तेल तेल फेंकत नहीं है बनाए बनाए के। बस इही में बनावा। तनी का और डाल डाल दे। नहीं, अब ना डालब। बढ़िया है, हाँ, ले हरदियो लेबू, हरदियो लेके जाई, तनी हरदियो ले लिया। मारत यहाँ एकदम सब सब्जी उब्जी सब नास के चली जाती है। अम्मा, दलिया पियर ना रही हो। दलिया पियर ना रही, पियर पीलिया बनबू का? हम जैसे हम ही ऐसे भैंस की तरह हो जात जाबू सब जनी। आ तनी तेलवा और डाल दिया। तेलवा डालब, जाते अब ताला लगा के रख दे सब। तू समझ चुरा चुरा बना डावत यह सब। बतावा ले, इतने हरदी में पियर ना होए दाल। चावल सब्जी कैसे बने? इतने सब्जी बने ना। चला, चला, कह देबे, कह देबे, अपन बनावा, बनावा खा। चलते ही हरदी, इतने में के बना, हरदिया कहाँ रखी? यहीं पर रख दी का पटरिया पे? चल, लीन, चला, चला, वहीं के मुंह फेंक। अरे, बहुत नहीं है, दीदी। हम तो ना बनब, जा अपन बनवा खा, उतने तेल में केहू बनावे नहीं ना पाए खाना। कब रे खानो ना बनाए का तो नन? ना बनाओ, बनाओ, उतना नहीं तेल इतने तेल हरदी दे है, दाल पियरिन न होए, बनाएन का फायदा? कराही जर जर तो छूटत नहीं। बढ़िया है, कराही जर जर छूटत नहीं। कैसे सब्जी बनाई? जा बनावा, ऐसे बनावा, पहले ओमा पानी डाल दे, फिर ओमा आलू डाल दे, फिर नमक डाल दे, फिर एक चुटकी हल्दी जौन दे रहे उहे डाल दे, तनी के एक चुटकी जौन तेल दे रहे, तनी के एक बूंद वो डाल दे, एक पुड़िया वाला मसाला डाल दे, चला गया, बन गया। दाल अम्मा। खाए जानवर कहीं बनाई खाए। अम्मा का तू सब खाओ, और क्या खाए? अम्मा का कहा हमसे ना बने। उतने में दाली में तेल डाले का है और सब्जी बनावे का है, कैसे बने एक चुटकी तेल में? वैसे वही में बनाई डावा। हम जाते बर्तन माजे, चल छोटकी तो धोई ले, हम जाते खाना बनावे। अपन बनाओ। बना ले खाना ना, हम जाते हैं। हाँ, जा बना ले, जा, दोनों जनी जा, एक जनी माजे, एक जनी धोवा। बतावा, ये सब जनी का कहती ना आए हैं हमका सिखावे, जात ही बनावे, हम देखी। ला दे धोई ली। जा तू कपड़ा उपड़ा धोई ला, देख कपड़ा उपड़ा होए। ला धोई ली। रहा जिन धोआवा। अरे मोरी माई रे, अगर तू इतना गन्ना सगुना लगबू तो हमका बिकाए देबू तू जनी सब जनी, हमका तो भिखारी बनाए देबू। एक झापड़ लगा भैया से, अब इहे तो सब सारा बर्तन माजे धोवा, ठीक है? छू जिन। अरे भगवान, जौन बुढ़िया मिल गया। अब बतावा, हमरे घरे ऐसे ना होता है कि इतना इतना तनी के बतावा है, एमा कहाँ सबुनवा लगा है, लेके भागी गई। जा हम का ऐसे जैसे है, ऐसे माज उज के रख देते ही बस। का निकहा के बुढ़िया है। बतावा। ई का खल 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 धोवत या? तोरे लायक देहे रहे का? डालत है। बढ़िया है, निरमा धो डालत या। बहिने बहुत निक आवत, खरीदे ना दे हमार निरमा। बढ़िया है, जब देखा तब ये करत रही हैं। अरे राम राम, ऐसे कंजूस बुढ़िया हम देखे ना रे, इतनी कंजूस यार, ना खाए के मिलत है, ना पिए के मिलत है, जौन लेत है सब छोड़ लेत है। का कहत हन, कपड़ो ना धोवे के पाए, गई छोड़ के। का कहत हन, इतनी कंजूस है, इतनी कंजूस बुढ़िया हम देखे ना रहे हैं। का कहत हन, खाना पीना बनवे देती है, तई तई छिउक छिउक देती है, इतनी कंजूस है।